रे मोरे मैया, हाय रे मोरे दादा, बड़के जिज्जी खेतवा में कतना मिर्चा फरा है रे झिनकी। हाँ चमेली जिज्जी, सही कहू। अब्बा बड़की जिज्जी से कहा जात कि दुइ ठो मिर्चा दे दो बड़की जिज्जी, तो कहतीन तुहू बहिनी, जवन मेर कहती हू, हमरे तो आँखी में लगावना है और तुम्हें दुइ ठो मिर्चा कहाँ से दे देई? अरे दादा रे दादा, यही मेर मिर्चा हम पहली बार अपने जिंदगी में देखेन है। और इहो जाने रहो झिनका कि पहली बार हम बड़की जिज्जी खेते में चोराइत है। जो कहूँ बड़की जिज्जी देख लिहिन ना, तो बहुत बेइज्जती होए हमार, वो पूरे गाँव हमें गंधवाए देहें। ई तो तू सही कहू चमेली जिज्जी, बड़की जिज्जी कहूँ ना छोड़िहें जहाँ हम सबका गंधवइहें ना वे। लेकिन बड़ा सुन्नर सुन्नर मिर्चा है चमेली जिज्जी, जियरे नाहीं मनत कि न तूरी। एक तो घरे बहुत दिन से मिर्चा है, उतो नाहीं है हमरे। कलुआ के बप्पा हमरे ना सब रुपया उड़ाए देथे दारू पी के, लेकिन घर में जौन सामान घट जात हो का कब्बो लेके अउते नाहीं। का करी, चोरावे तो परबे करे। सही कहू बहिनी, ई तोहरन घर के हाल नाहीं है, ई सबके घर के इहे हाल है कि घर में जौन घट जात है, उ जल्दी आवत आवत नाहीं। अरे चमेली जिज्जी, चलो हाली हाली तूर के भाग चला जाए। जब बड़की जिज्जी देख पइहें तब्बे तो जनिहें, तब्बे तो आपन सबके बेइज्जती करिहें। जब देखिन न पइहें तो काव करिहें हमार सबके बेइज्जती। अरे झिनकी, एक एक झउआ होई गवा है, चलो अब भाग चला जाए, नहीं तो जो कहूँ बड़की जिज्जी आई गई ना, तो यह जाने रहो कि खाली बेइज्जतिया ना करिहें आपन सबके, एक एक मुड़वा के बरवो नोच डरिहें। बहुत दहा पठिन बड़की जिज्जी। सही कहू चमेली जिज्जी, सही कहू। चलो भाग चला जाए, ज्यादा लालच में यहाँ नाहीं फंसे के चाही। चलो चलो भाग चलो। चलो चलो ललका जिज्जी, चलो भाग चला जाए अब। अरे ई के हुए हो जे हमरे खेतवा में हल्ला गोहार मचाए है? हाँ? हाय रे बहिनी झिनका, लागत है बड़की जिज्जी आवत हिन। हाय राम, अब न छोड़िहें बड़की जिज्जी, मारिन डरिहें हमें सबका दादा। अब का होए, अब का करी बहिनी झिनका? राम दे कही त बहिनी, यही मेर करम हम कब्बो नाई किहे रहन। अब बड़की जिज्जी न छोड़िहें, अब मारी डरिहें बड़की जिज्जी दादा। अब बहिनी कौनी भागी हम, हमें तो समझ में नाई आवत, अब का करी? फंसाए दिहू बहिनी झिनका हम्मे बलाई के, नहीं तो हम बड़की जिज्जी खेत में कब्बो ना आइत। राम दे कहित है, उनके खेत में तो हम देखाए न परित। हे चमेली जिज्जी, हे हम्मे काहे कहत हिउ? हम तो लइके आन तुहे, तो जतना हम तूरे हन, उतना तू तो तूरे हउ। नाजायज हम्मे फंसाए देत हिउ अकेले। हम तो कहते हैं खेतवा में बहाए के जल्दी से भाग लियो, भाग लियो, नहीं तो छोड़बो न करे बड़की जिज्जी। अरे, ई कवन लड़के हुए रे हमरे खेतवा में यहाँ मार गोहार मचाए है? और कैसे मार मिर्चा सत्यानाश किहा दिए थे? कौन हुआ भगवती गाड़ा? हाय रे मोरी मैया, ई झिनका चमेली, तू हमरे खेतवा में यहाँ हमार मिर्चवा तूरे डारत रहिउ? अरे हे झिनका हे, अरे हे चमेली हे, अरे झिनकी, अरे हे चमेलिया, चमेलिया। हाय रे मोरी मैया, हाय रे हमार राम, हाय दादा, ये दुई जनी हमरे खेतवा में काहे परी हैं ददई? हाय रे मोरी बहिनी, इनके तो ससुइये नाई चलत दादा। अरे मोरी बहिनी, इन्हें दुनो जन का मार के हमरे खेतवा में तो नाई केहू बहाई गवा। अरे हे चमेली, चमेली हो। अरे झिनका, ई का होई गए हो तू का? अरे दादा, ई खेतवा हम कैसे आई गन? अरे ई खेतवा हम कैसे आई गन ददई? हम तो जात रहन घास काटे, और ई हम खेतवा में कैसे आई के गिर गन दादा? अरे हमार बड़की जिज्जी, ई तू कैसे आई गयो खेतवा में दादा? हाँ, और ई कैसे दादा, ई चमेली जिज्जी कहाँ के खेतवा में मार के बहाए दी दादा, ई का होई गवा? अरे हमार बहिनी, हमरे होश है, हम दुइ जनी जात रहन गन्ना बुआवे, और यही कहूँ दादा केउ मिर्चवा चोरावत रहा, जैसे हम सब कहन गोहार लागो, तैसे बड़की जिज्जी हम दोनों जन का बहुत मारिस और मार के यही खेतवा में बेहोश कर दिस। हाँ? अरे हमार बड़की जिज्जी, मार के देहिया तूर दिस, देहिया हमार बर्बाद होइ गया है रे दादा। उ कवन रहा भगवती गाड़ा, जौन हमरे खेतवा में आए रहा, ओकर भगवती माई लूट के लिया, जो के खटिया नहीं करे। अरे हमार बड़की जिज्जी, ओकरे पुरखियन के दाढ़ी मैया बहुत कुल मारिन बड़की जिज्जी, हमार मुड़ा उड़ा बहुत पिरात है, गन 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 बहुत नाचत है बड़की जिज्जी हमार मुड़वा। ई बहिनी जे नीक नाई किहिस, ई बताओ हमार मिर्चवा के चोरावत रहा भगवती गाड़ा? उठो बहिनी चमेली उठो, उठो बहिनी झिनका तू उठो। अरे हमार बड़की जिज्जी, हे देखो, हे देखो, दुई झउआ तो हमें का मिर्चवा तूरे रहा, जैसे हमें सबका देखी सो हम सब गोहरिया लगा, तैसे मार के मुड़ा उड़ा हमार सबके फुअर दिस बड़की जिज्जी। हाय रे मोरी मैया, हाय रे हमार दादा, आवे दियो चिंकिया के बप्पा कहिया, तब इन्हें सबका हम कुटवाए दीथे, बिना कुटवाए मानब ना हम आज। ए हमार बड़की जिज्जी, हम सब तनी भर देर में पहुँचे, लेकिन तहार मिर्चवा तब्बो बचाए लिहन, लई ना जाए थे उन्हें भगवती घाटन कहिया, चाहे वो जितना हम सबका मारे, लेकिन एक मिर्चवा तहार छोरिन लिहन हम सब है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हम कहन, जो हमें सबके आँखी के सामने बड़की जिज्जी के मिर्चा चोराए जाए ना, तो हमें सबके जियब धित्कार है, जियब। तू सब बहुत नीक ही झिनका चमेली बहिनी, बहुत नीक ही, बहुत मेहनत से बोए बैठाए रहन, बड़ा मेहनत किहा रहन एकरे पीछे, तू सबे बचाए लिहू झिनका चमेली, बहुत नीक ही। अब जान परथे कि तू सब हमार कितना बड़ा हित ही। ई बहिनी कहाँ चोर रहे, कहाँ चोर रहे? ये कुल विदेशी चोर रहे। अबहीं कल्हिया 50,000 के बिकात रहा, लेकिन हम चिंकिया के बप्पा से कहन कि नाहीं चिंकिया के बप्पा, बेचो ना, हम दुइ चार घर हन, सब मिलके खाए लीन जाए, और बेचो ना, बेचे भर के नाई है। अरे ये हमार बड़की जिज्जी, हमरे उठे के ताब नाई है। उ चोरवा हमें बहुत बिध के मारिस बड़की जिज्जी, बहुत बिध के मारिस। ऐसे जगह ही मारिस बड़की जिज्जी कि तुसे काव कही। अरे हमार बड़की जिज्जी, हमें तो बहुत बिध के मारिस बड़की जिज्जी। जैसे हम देखेन कि तोरे खेतवा में यहाँ चोर हला है, हम सोचेन कि सरपट्टे भाग जाई, तुसे जाई जनाए देई कि तोरे खेतवा में चोर हला है। अरे बड़की जिज्जी, जैसे हम भागेन, कुल पकड़ के हमें बहुत मारिस बड़की जिज्जी, बहुत बिध के मारिस बड़की जिज्जी। अच्छा हे बहिनी हे, चलो ई कुल मिर्चा घरे लिहा चला जाए, अब आवत दियो उन्हें दहिजरे पूतन कहिया, उनका दाढ़ी मोछ एक ना छोड़ा जाए, सब उखाड़ लेबे। कहाँ चोर रहे वैसे भाई, वही घेचवा पे है, एक लात धरबे, हक से परनवा निकल जाए, चट्टे पटमा मर जाए भगवती गाड़ू। अरे ये हमार बड़की जिज्जी, चोरवा इतना मोटा तगड़ा हष्ट पुष्ट तंदुरुस्त रहे बड़की जिज्जी कि तुसे काव कही, वही मेर हम केहू के देखबे नाई किहे। यह जाने रहा हमार बड़की जिज्जी कि वह चोरवा हमें दोनों जन का यह मेर गनगनाए गनगनाए, वही मेर गनगनाए गनगनाए, यही खेतवा में पटके कि तुसे काव कहे बड़की जिज्जी, हमार सबका हड्डिया पसलिया कुल चूनी होई गए। अरे ये हमार बड़की जिज्जी, अब हमें लागत है कि हम घरे ना जाए पाइबे। हमार पिछवा के हड्डिया टूट गए बड़की जिज्जी, अब हम खड़ी ना हो पाइबे अपने पूरी जिंदगी में यहाँ। हाँ हमार बड़की जिज्जी, झिनका सही कहतिन, अब हम सब उठ के कब्बो ना जाए पाइबे, यही खेतवा में लागत है परी रह जाबे। हाँ?